ओए अम्मा, ओए अम्मा, कितनी गर्मी है, ऊपर से लाइट वाले बड़े बेशर्मी है। 2-2 मिनट मा लप लुप करता है। ओए अम्मा, ओए अम्मा, कितनी गर्मी है। एक तो इतनी गर्मी है, ऊपर ते घर वाले मांगत हैं छप्पन भोग। या नहीं कि जौन मिला सुंदर खा लें। कबहूँ खिचड़ी बना देउ, कबहूँ दाल भात बना देउ, कबहूँ दलिया बना देउ, कबहूँ तहरी बना देउ। ऐसा अगर खा लें तो पूरी मोरी गर्मी आराम ते निकरि जाए, है कि नहीं? लेकिन इतने नीक कहाँ है। अगर कबहूँ मोर सास कहु दीन्हस कि हाँ बना ले दाल भात, तो मनई मनई मोर फाटि परी बीच में। वह कही, यहाँ मैं दाल भात न खइहों, मैं रोटी ठुसिहों। कहिया बहिनी की कहती ही, लेकिन ये मनई मोर न सास ते कम नहीं है, खुद की हंस आगे आगे उलरा करत है। अगर कौनो चीज का मोर सास तैयार हुई जाई ना, तो यह बेड़हा घोड़ दौड़ाई। एक दिन जो चूल्हे में महतारी पूतन का बैठा दीन जाए, तो समझे आवे। आउते हुई बुढ़ंचो हुनते भेजिहे, तो चला आई उलरत। काहे, खाना बनि गा का? शैतान का नाम लीन्हा, शैतान हाजिर। हाँ, बनि गा है, ठूसा। ऐसा बोली रही, ठूसा। का बनावा है? रसमलाई। सही मा? हाँ, धरी ही रसमलाई। खिचड़ी बनावा हो, पे लिया। हाँ? मारी गर्मी के चैन नहीं है, इनका छप्पन भोग चाही। अरे तोरी राज मा कहाँ छप्पन भोग धरा है? परस दे जौन बनावा हुआ। मैं ना परसियो वरसियो, परस परस खा लिया। अरे कहाँ चली? लागी कस की गर्मी, लाइट हुई तो जात है पंखा में हवा ले। अरे तो महारानी परस दे फिर जा। परस लिया खा लिया, परसियो नहीं सकते हो का? तनी गर्मी में बनावे, फिर इनका परसे, तब ली ली है। खाए खोए तो परस के खा लिया। इतना कचुआ है। काम के न बूत के, बस सजी थाली चाहिए इनका। चला, लाइट है खैर। हाँ, बड़ी आराम मिल रही है। उचुकी उचुकी हवा लइ लेव, काहे ते पूरा पसीना ते भींज गए हम। अल्ले चई गे, दहिजारिन लागत है मोही का ताड़े रहे कि मैं कबे आऊं और कबे लुप दैया चई जाए। नास पीटी के ऊपर गरही छुटती। आगे, आगे, लागत है वो दहिजार गारी सुन ली नहीं सही के मारे भेज दी नहीं फट दैया। आहा, कासी फर्राटेदार हवा द्यात है। आ देई कहे ना, मोरे मइके क्या रहे, मोर बाबू लइके दीन ते। कई साल हुई गे, उइसे बराबर चलत है। बहुत नीक है। हाँ, एकदम ठंडी ठंडी हवा लागी रही। नास कटी फिर चाहिए। जैसे मैं हवा लेब शुरू करत ही, वैसे फिर काटी द्यात है नास कटा। ये दहिजारे का का करो लाइट वाले का, नहीं तो जाके लागत है मुंडी तोड़ी देऊं। दहिजार लप लुप लप लुप करे पारा है। नास कटा लागत है, हुन तो देखत है बैठी। जैसे हवा लेब शुरू करत ही, वैसे काट द्यात है। न जाने दहिजारे का का मजा आवत है। नास कटे के नंबर नहीं है, नहीं तो मैं 100 ठई गारी देती हूँ। देखो सही तो मोरे मनई के लगे होए नंबर। आगे, लागत है नंबर के बात की न हो, यही के मारे भेजा है। आहा, अब जाए सुना हो, जब तक मोरी गर्मी न खत्म हुई जाए, जाए ना आए। या कुकुर ऐसे न मानी, देख मैं अबहीं बतावत ही। सुना हो, कहाँ गए हो? का है, काहे का चिल्लात हिया? मोखा लाइट वाले के नंबर द्या। काहे, का हुईगा? या दहिजारो तनी देर के लप लुप लप लुप करे परा है, मोखा नीके हवा न ले दीन्हस। दहिजारे का फोन मिला के मैं गरियाऊं जीव भर, तबहीं मानी हुआ। अरे गर्मी में वैसो लाइट के कटौती होत रहत ही। दहिजारे का मोरे हे टाइम में कटौती करे के रहत है का? जब मैं काम कराऊं तब करी ले कटौती। ओखा कैसे पता चलत है? काहे का? कि जब मैं हवा ले जात हूँ, तबहीं लागत बोर्ड में अंगुरी धरे रहत है, और जैसे मैं पंखा चलावत हूँ, टप दैया दबा देत है। ऐस कुछ नहीं है। मोखा ना तुम्हारे ऊपर डाउट होत है। काहे क्या डाउट? तुमहीं लागत है ओका फोन करके बता देत हिया कि अब गे है पंखा चलावे, काट दिया लाइट। तुम्हारे मिली भगत लागत ही मोखा। तू हऊ चक्की। उचक्की पुचक्की नहीं हूँ, मैं सही कहत हूँ। नंबर द्याओ क्या? पागल यह का, मोरे लगे कहाँ नंबर धरा है? नंबर द्या उनके, नंबर द्या। जब लाइट आवे तब हवा ले लीन्हसु। चल मोखा खाना परस दे। जाने कबे ते हल्ला मचाए हो कि खाना डारी दे, खाना डारी दे। सुनेस नहीं, अब अपना कहूँ ते चिल्लात ही, सुना, सुना। मैं ना गयूँ कहूँ, ए या बैठी गयूँ। अब ये दहिजारिन लाइट का महूँ ताड़े बैठी हूँ, देखत हूँ कबे तक ना आई। और जब आई ना, तो फोड़ के बल्ब फेंक देहूँ। छक जा दहिजारिन, फिर कैसे लप लुप लप लुप करी। का हुईगा भाई, भौजी काहे एकदम तिलमिलानी जाती हैं? अरे तोर भौजी है उचक्की, परखे बैठी लाइट का, अब कहत ही जब लाइट आई तब बल्ब मैं फोरि देहूँ, ना बल्ब रही ना लप लुप लप लुप हुई। भौजी क्या काम? अब का करिहा, जितनी बुद्धि उतनी ही दिमाग तो चलाई। काहे कलुआ, तोरे लगे लाइट वाले के नंबर है का? नहीं, मोरे लगे नहीं है। मतलब दिन भर ऐसे छुछुआत रहा था, बहुत व्यवहारो नहीं है। व्यवहार के बात न करा भौजी, व्यवहार तो बहुत बड़े बड़े आदमिन के है। का करे बड़े आदमिन के ही, लाइट वाले तो नहीं है। ऐसे आदमी ते व्यवहार करा चाहिए जौन कामे आवे। अब ओथे व्यवहार करे होते तो सब खिन जाती ते अपने हिन बनी रहती। आइस थोड़ी बात है भौजी, एक तार सब जगह होत है, तो जब लाइट आई तो सब जगह जाई। तोखा का पता, अपने हिन सब चीज के जुगाड़ चलत है। तेहू क्या हुई, पर जब तोहार व्यवहारे नहीं है तो कहाँ ते तू जनिहा? दोनों के दोनों कौनो मतलब के नहीं हो, बस खाए हगे भर के हा। अरे भाई, भौजी तो बड़ी बेइज्जती कई रही। अच्छा। का अच्छा? अब ऐसा है कि मोर परी ही आदत, तो मोखा नहीं समझे आवत, न इज्जत न बेइज्जती। सुबेरे ते शाम तक टें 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 लागी रहत ही, कहाँ तक बेइज्जती महसूस करे। यही के मारे मैं सुनते नहीं हूँ। जब बर्रा के थक जात ही तो खुदे चिआ जात ही। या मनई मोर का टें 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 करत ता। मोर ही बात हुई कुछ, पर कुछ तो समझे ना आवा, टें टें भर सुनान। काहे हो, या टें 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 के खाए करत हो? आप फंसे चक्कर में। बतावा। अरे मैं यह कहत हूँ कि अबे 2 दिन पहले जौन पानी बरसा है, तो ओही में मेढक बहुत टें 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 करत थे। पर बात तो मोरी होती। नहीं, तोरी नहीं भे आए। तोखा तो यह कहत रहा कि बिचारी बहुत परेशान ही बिना लाइट के, और लाइट वाला लाइट दे नहीं रहा। देखा कुकुर का, जब ते ताके हो तब ते भेजे सो नहीं। एक काम करा, जा लाइट वाले के नंबर लेके आवा। कहे तो तुम तो कहे पइहा ना, नंबर लाओ तो मैं बतइहा ओखा। का बतइहा? तुम नंबर तो लावा, जौनी जौनी दहिजारे का गारी दे हो ना, कबहू जिंदगी में सुना ना हुई है। चुप है बैठ, बहुत देर ते तोहरा नाटक सुनत हुई गा। गारी निपोर देई, तोहिन यही हन सबको ऐसे झेलत है। हाँ तो अबे वो मोखा जानत नहीं कि पुष्पा कौनी चीज का नाम है। एक दई जो बात करे पाई ना, जिंदगी में भुलाई ना। हुई गा फिर, बहुत न बता। पुष्पा, बड़ी पुष्पा, बस गरिहिन में अपन पहचान बनाए सु, लागत है जैसे बड़ा नीक काम करी। तुम लावत है नंबर कि नहीं? और फालतू का मोखा बकवास न सुनावे दरी। नंबर नहीं तो का सरग लावत हूँ। तो पंखा कैसे चली? वा न चली वाली। जात हूँ वहीं पंखा का फेंक दे हो नरिया मा। न पंखा रही न लाइट में ध्यान जाई। कहे तो यही के चक्कर में मोखा खाना तक नहीं डारे ही। आवा, छुई के देखावा पंखा का। पंखा फेंकी है बेचारे। पंखा का हाथ न लगा दी हूँ। तुम्हार न होए, मोर बाबूजी दीन है। पंखा फेंकी है। घर भर यही में हवा लेत है, दूसर कोनो पंखा नहीं जुहाना है। गरीब मनई। और कहा थे पंखा फेंक दे हम। छुए कौनो अब पंखा बताई हूँ मैं। आसी कचुआन हो मैं थे। चलुआ चल, चलु तोही परस दे तो खा लेऊं। कहे तई महारानी न परसी हैं। इनके चाहे जौन चीज इस्तेमाल करे तो न ध्यान दी, लेकिन अपने मइके की चीजें बहुत ध्यान देती। उनका न भुलाई, एक एक चीज गिने ही। देख ले, यह सुख मिलत बियाहे के बाद। का बताऊं भाई, मोखा मजा बहुत आ रहा है। हाँ ससुरऊ, तुमका एक मारे मजा आ रहा है कि तुमका कोनो मतलब तो है नहीं। जब झेले का परे तब समझे आवे। चलू, लाइट का हुई गई है, ससु पाप हुई गा है। लागत है कनेक्शन कटवावे का परी। लाइट वाला बिना मतलब के खोखट करा दीन्हिस। एके शिकायत करे के परी लागत है, तब ये मानी।